दीदी हे, फोनवे भाषण देबू, कुछ खाब वाब बनैबू, हैं? एक बात बतावा, केतना दिन चढ़िगा? अतनी जून अम्मा दाल, चाउर, रोटी, सब्जी कुल बनाए देत रही, थरिया भर पिया ली लेत रहन। चल के खबो बनावा। बहुत देर से देखत हई, आशा लखत हई कि फोन धरे तो कही, फोन धरे तो कही, सुनती ना आए हैं। आज अम्मा चली काव गए हैं, इनके राज है, इनके राम राजे, आज खाब पानी ना मिले। गए हम खेली आए, घूमी आए, फुलगेनवा के मोहल्ला घूमी आए, लेकिन इनका फोन ना धरा जाता है। कैसे बतलाती है इतनी देर? अच्छा ठीक है, रखा जाई, हमार भैवा भुखान है, खाब बनाई। जब कोई से बतलात रहा, तू ज्यादा नरियात है, हैं? एक बात बता, के तोरे भिनौखा आगी लागी गए वो झड़ी मा? हर घड़ी कलहरे रहत है, जब देबू तब छोड़ के चल देंगे, पेट भर के लिलीहे ना। और जैसे देखिए कौनो काम में बाझ गऊ, जुरते मांगे आ जात है। मने 11 बज गा, अम्मा 8 बजे खवाई देत रही। अबे 11 बजे तक तोहरे ई पूछत या कि काव खाब्या, तोहरे ओझड़ी मा आग लग गए। अरे लागी नहीं होए, एक दिन दुई दिन बनवे के परत तो हियाँ सबके हियाँ बिटियन का देखी थी, रात दिन खाब बनवा थी, दूनो टाइम ओनही काम रहत है, महतारी नाय बनौती। और तू पढ़ाई के चक्कर में चार किताब पढ़त का वा, अम्मा का परेशान केहे रहत हू रात दिन। हम कही थी आज खबो में काव काव बनाया, चला दई दे हमें। अबे कुछ बनाए नाई, अब बनैबे। बात ई है कि तू कूदत रहा, खेले गा रहा। हम सोचन आई जा पूछ ली, तोहरे मन के बनाई दी। काव खाब्या? आहि रे दादा, आज जानो कल्लू पांड़े भूखे मर जइहें। एक काम करा, रोटी सब्जी बनाए ला, अब सब्जी ना बनावे के रहे, रोटी बनाए ला, फ्रिज में अम्मा सब्जी जौन बनाए के धइ के गए रही, मटर पनीर और आलू के सब्जी है, वह खाए लीन जाए, गरमाए ला। अब सब्जी बनवे के टाइम ना है ना, अब कटबू पिटबू 3-4 बजे खाब देबू, अतना बर्दाश्त ना है ना। तो तू का जानत रहा कि हम इतनी बेवकूफ है, दूसर सब्जी तोहरे लिए बनावे लागब? वह बसिया हमहू खवाई। तो रोटिया बनावे त कौन हमार आशा लखती रहो कि पूछ ली का बनाई? आटा वाटा सान ले तू, जब खा लागे तो रोटी बनाए ले तू। अरे कमीने, ई सोचत रहे रोटी खाबी कि भात? अब बताओ, भात खाबी कि रोटी? रोटी खाबे, हमका भात नाई नीक लागत। अच्छा तो बताओ, कै रोटी खाबी, ओतरे सेकब। हम तो अपने खातिर भात बनैबे। तीन रोटी बनाए ले हमार। तीन रोटी खाए लेबे तू, सोच ले। का सोच ली? खाए लेबे। अरे हम कही थी ना, हमार बनई रोटी अम्मा के डबल हुआ थे का जान ले। ज्यादा भारी बनायू तो दुइये बनाए लियो। दुइयो में सोच ले। डबल के मतलब तीन दूनी छह हुआ था और दुई दूनी चार हुआ था, तीने मांगत हा तू। सोच ले कि दुई रोटी खाए लेबे, बचे के ना चाही, अब बचे तो ठीक ना है। चला एक्के ठू बनाए दे, एक्के खाए लेब। एक रोटी, एक रोटी ते का खाबी? एक रोटी खातिर हम पिसान ना सनबे। रहे दे ते संझा खाए, हम जाता ही अपना भात चुरई के, पनीर के सब्जी और आलू के सब्जी से खाए लेबे। ते रहे दे खाए का, एक रोटी का हो, एक रोटी में कौन आटा सानब, कौन रोटी बनैबे? देखा था भैया, आज हमार अम्मा चली गए हैं, तो हमार बहिन कैसे बार्गेनिंग कई के मामला खत्म कई दिहिस। अब हमें एक्कौ रोटी न दे। हे दीदी, भतवे बनाई, वह खवाए दियो। यस तो होत ही बहिन लोग, जब बनावे के मन न रहे, तो यह तरह के बात करत ही। आप लोग बहिन ऐसे करते हैं, कमेंट में बताइए।